जाई काहे, यही बिचवा मा हमार बहुत चटक पटक खाए के मन कहत है। कबो सहिना खाए के मन कहत है, तो कबो बफौरी खाए के मन कहत है। आज तो एतना मन कहत है सोहिना खाए के, जैसे लागत है हमार जबनिया चटपट चटपट हुअत है, जैसे मसलवा नाई भूजत, वही नियर काए। अरे जीजी, ई तू हंसिया लइके कहाँ जात हइउ हो? हमसे बतइबो नाई किहू है, ते कहाँ जात हइउ? अरे बहिनी ललका, नाई जानत हिउ, आज एक महीना से हमार चटके पटक मन कहत है खाए खातिर। कबो सहिना चाही, त कबो बरिया चाही, त कबो पियाजी के पकौड़ी चाही। यही कुल कहत है मना हमार खाए खातिर, और कुछु नाई। दलिया तरकरिया त ताके के नाई मन कहत है कि ताके दियई। भला ई बताओ हम्मे, तू जात कहाँ हो? हैं? कहाँ जात हो, बतइबो? अरे बहिनी ललका, घुइया के पाता काटे जात रहन, कहेन जाई घुइया के पतवा काट लाई और सोहिनवा उसिन डारी, तनी चट के खाई ली चटनिया पीस के, के जाने तनी मना बदली जाए। अरे जीजी, कल्लू आवे वाले हैं, कल्लू, तब्बे ऐसन तोहार मना बदला है। निक निक खाए के मन कहत है। बड़े जने से कह दिया करो कि सामनवा ले आओ खाबे, उ सामनवा ले आओ खाबे, नहीं तो तोहार कल्लू लार बहइहैं लार। अरे भागव ललिका, काव तू मजाक करत हिउ? खाली तुम्हें मजाक सूझा रहत है, और कुछु नाई। अरे नाही जीजी, मजाक नाई करित हन, सही बतिया कहित हन, गुस्सा ना करो कि गुस्सा करे लागो। ऐ ना भाग के गई अपने घरे, ई तोहार आदत हमें नाई अच्छा लागत है। जहाँ रहत है वहीं हमार बेइज्जती करे लागत हिउ। जाओ हक यहाँ से, जाओ, जाओ, जाओ। ऐ जाओ जीजी, नीक बात कह दिहन तब तू गुस्सा मानत हिउ। नहीं, हमें नीक बात ना कहो, ठीक है, जाओ अपने घरे जाओ। कौनो जरूरी ना है कि तू हमें नीक बात समझाओ। कब तू केहू का नीक बात समझाई हिउ कि आज हमें समझाइबू? हे जीजी सुनो, ज्यादा धमकी ना दियो, समझी कि नहीं? तू अपन सोहिना बनाई के अपने घरे खाई लिहो। सुन लिहिन सोहिना बनावत के कि छटपटी नरिगवा मीठ मीठ बतुआए के शुरू होई गए। अरे पहटुआ के माई, कहाँ जात हस रे? और एक तो हंसिया लिहा हस, उदला लिहा हस, तई जात कहाँ हस यही जुनिया? हे पहटू बप्पा, बुरा ना मानो तो एक ठो बात बताई हम तुहें। बताओ, बताओ, झट से बताओ, एम्हे कवन गुस्सा वाली बात है? बताओ देखी हम कवन बात ते बतावा चाहत हिस। हे पहटू बप्पा, आज एक महीना से हमार जबनिया बहुत चटपटात है, वह चटकई चटक खाए के मन कहत है। तो हम कहेन कि नाई है जाई घुइया के पाता काटी लाई, लाओ सोहिना बनाई ढारी। इया तू मोटकनौ, और काऊ कहबौ? इहै कहै कहै तुहै ना वहै सामान बनैबौ, जवन केहू खाबै ना करै। अरे नाही पहटुक बप्पा, जियरा जंगरा लगाई के बनाइब कि जेकरा लगा तक महकिया पहुँच जाई, उ मांगे खातिर दौड़ आई हमरे घरा। हे पहटुक बप्पा, पहटुक बप्पा हो, ऐसन लागत है कि दूसर पहटू आवे वाले हैं। मोटकनौ, तोहरे बहुत बात आवत है। कसम से बताइत हन पहटुक बप्पा, चाहे जतकै तू किरिया खवाए लियो, चाहे जतकै रामो राम बताइत हन, सुबेरे के जून है, झूठ ना बोला मैं, एकदम सही कहित हन कि छोटका पहटू आवे वाले हैं। हम जवन सामान कहि देई तुहसे, उ सामान लाई के हमें दे दिया करो पहटुक बप्पा। अच्छा ठीक है, अब हमें जाए दियो पतवा काटे खातिर, नहीं तो आधी रात हो जाई। सुबेरवा ही निकरे हैं, अभी तक पहुँच नाई पायन है कि पता काट लियाई। ठीक है, जा रे पहटुआ के माई, लेकिन जल्दी आए, भूख हमरे बहुत तेज से लाग है। अरे दादा, अकेले आई गयन है, केहू सथवा अइबे नाई किहिन है। ई ना होए कहूँ यही लकड़ सुंघौआ या भूतवा बैठा हुआ पिपरवा पहकी। अरे बपई, हमरे तो डर लागत है दादा कि पिपरवा वाला लागत है बबुआ यहीं आई गवा है। अरे जीजी, तू यहाँ का करत है हो? हैं? अरे पिपरवा पहकी बरम बाबा आए के यही घुइयवा में रहत हैं। यही के नाते इतना सुंदर सुंदर घुइयवा पतवा है, आ तू आई है घुइया पाता काटे दादा। हाय रे हमार बाप, अरे भाग चलो जीजी, भाग चलो, इतना अन्याय ना करो, नहीं तो अब्बे जो कहूँ जान पाइस कि हम्मे काटत हैं तो जनवा नहीं रे छोड़ी नहीं जीजी। मने तो सही कहत हिस दखनैया कि खाली अपना काट के लइके जाए के नाता कहत हिस। हाय रे हमार ददई, हाय रे हमार बाप, खींचा जा। बाबा, अरे बरम बाबा, ऐसा ना करियो हो, ना करियो बरम बाबा, काहे खींच के लइके जात हो? हाय रे हमार दादा, हम केका बलावे जाई इतने टेमवा के? अरे दखिनहिया, हथवा हमार ना छोड़े रे, नहीं तो पकड़ ले जइहैं पिपरवा पा कि बरम बाबा आई गए हैं, हम तो तोरे बतिया पे विश्वास नाहीं किए रहेन। अरे जीजी, जब तुमसे कहेन रहा कि ना काटो पतवा, ना काटो, लेकिन जबानी के आगे केहू के सोचिउ नाहीं है कि केहू के सोच लिहू है। और काटे लागिउ जैसे बरम बाबा आए के पहुँचे हैं, नहीं तो आए के नाहीं पहुँच के तुम्हें लइके जाए पउतैं। अब हम नाहीं बचाए पाइब, हम छोड़ दिए इथन तोहार हाथ, ठीक है? जहाँ मन कही जहाँ लइके जइहैं। अरे दखिनहिया, जा बलाई दे, जा बलाई दे निरहुआ के, नहीं तो अब्बे हमें सही पकड़ ले जाई ऊपरा बदरा में, तो हम वहाँ से लौट के कैसे आइब? जा चली जा दखिनहिया। अरे भागो जीजी, मने हम तोहार हथवा छोड़ी दिया भाई, तो ऊपरा खींच के लइके चला जाई कि छोड़ी तू है, हाँ? कैसे हम जाई बलावे? देखा तो दीदी अम्मा लोग, इतना जबान चटपटात रहा, यही कहे हन कि पिपरवा के बरम बाबा आए के यही रहे लागे हैं। जिज्जी ना काटो सोहिना खाती, लेकिन जिज्जी नाई मानिन है, घुइया पाता काटे लागिन है। बरम बाबा खींच के लइके जात हैं, कितना हम बजर के जांगर पाए कि जिज्जी का बचाई लेवे। तो भैया लोग, आप सभी मदद कर सकत हो, आई के जिज्जी के बचा लियो, छोड़ा देबो हथवा तो छूट जाई, नहीं तो जिज्जी के खींच के लइके बदरा में चला जाई। अगर भैया बाबू बहिनी लोग, आप लोगन में अगर केहू भी आए के बचाए लेबो, तो बहुत बहुत आप लोगन के मेहरबानी होई, बहुत ज्यादा।